हाँ। एक ही तोसे बात कही। हाँ, कहा। जब से हम तोरे गाँव में आई ही ना, हाँ। तब से कौनो न कौनो लड़कियन ना आई आई तोहरे घरे पूछत रही, कहीं तोरे नाना कहाँ गए, तोरे बाबा कहाँ गए। मने ऐसे काहे करत ही नाना? हमें सही में प्यार करत है का हमसे? बहुत, इतना, इतना। नाना हमें कहाँ बैठाए देन ना, हियाँ एको बूंद हवा नाहीं लागत है। हम चलते हैं ना थोड़ा बाहर का खटिया लई चले। हियाँ देखी, हाँ, हियाँ एकदम बढ़िया हवा आवता, जैसे लागत है ना एसी चलता है, एसी। नाना ना घरे में हियाँ अकेले बैठा देन, घरे में छोड़ दे होते तो ठीक रहन, हम अपना आराम से पंखा चला के बैठी रहित, मोबाइल देखत टकर टकर। नाना हमरे गाँव पता नहीं कलुटवा के पइहीं कि ना पइहीं, तो हमरे नाना खुब्बे तोरी हो कलुटवा के लाठी न लाठी। जौन आए रहे ना कुकुर से मुँह लइके। कस हो, ई काका हियाँ के आ, यह यार, चली पूछी त। काका कहाँ गएन? तू के हो? हेलो। हम उनके गौना कही तय कही कतिये जात रहे, बोकरी ढीले रहे। हम कहे चली काका के लगे तय बतियाए ले। तो काका के लगे बतियाए गए होते, हियाँ का करे मरे चला आया? मरे नहीं आई यही उ, मरे नहीं, हम देखे काका के, हम कहे चली बतियाए ले, तनी ढेर दिन हो गया काका से बतियाए ना। कहा तो ये? हाँ, कहाँ का कहा? तोहार नमवा का बा? तू का करबो हमार नमवा जान के? चिट्ठी लिखबा? चिट्ठी न लिखब, तनी नीक लागत या ऐसे पूछे है। तो नीक लागे जे ओकर ना पूछे लगबा? नाही, हमारे कहे को मतलब नाही रहा ने। हाँ तो? तैं सुंदर लागत या ना, यही खातिर पूछ ले नमवा। अच्छा, सुंदर लागत है, पर नमवा पूछे हाँ। ना? कहा तो ही? हाँ, कहा? भगवान कौने माटी से बनाएन तो बहुत नीक लागत कसम से। ऐसा लागत तरई चाँद आ गया है नीचे। दहजरू के नाती ज्यादा ना बोला, समझा का? अबे हम जनते नहीं। हम केकर नातिन बहुत खतरनाक ही। काका का? हाँ तो? काका हमरे बाबा बचपन के दोस्त रहने। हाँ, तू ये कहबे करबा। काहे तू चुचलाई काहे नहीं बरे? चुचलाए उचलाए नहीं, सही कहा तही, लेकिन एक बात पूछी, हाँ, पूछा। एक बात बताई, जान लो। क्या तो पूछे ला तो बताए ला। काहे इतना रिसियात, यहाँ हम ना समझ पावत है। हाँ, अच्छा, का कमी आए हैं? दिमाग खराब कर डाले हाथ गया। अब एक कलटुआ इतना हमें परेशान के जा, अब तू आई गया हमें परेशान करता। उ करीबा ऐसे सबके साथे करत है, कहा तही, कही। हाँ, कहा? घर कहाँ बा? हमार घर यही है। इहन तो हम कभौ ना देखी, तो आज हम, ये तो काका से बतिया यार, देख ले आप। रोज हम ना कबाट में बंद रही थी, आज हमें ना खोले हमार नाना, तू हमें देख लिया, अच्छा। नहीं ना देख ना पाते हम। अच्छा, नमवा बताई दे। हमर नमवा का करबे तू जान के? बता दे तू, ठीक है, रहन तैं नीक लागत यही खातिर। बोलाई अपने नाना फोन करके। नाना उन्हें ना बुलाओ ना, मन बीचों में नाना कहाँ से आ जाता है? नहीं? नाना बीचों में कहाँ से आ जाता है? कैसन बिना परमिशन के हमरे नाना के तुमरे लगे आई गया बतलाई बरे? ऐसा है, नाना तो सटा ना, पहले दूर हटा। इतना दूर बा, 4 अंगुल, 4 अंगुल का दूरी बा। दूर हटा। 4 अंगुल, 4 अंगुल का। करिया कब्बर आई हम छुई लेबा करिया हो जब मऊ। एक बात बताई, करिया मने भगवान के बराबर होती, तोके बता देते हैं, लेकिन तू पछताबू बहुत, अगर हमका ठुकरा देबू, बहुत पछताबू। तोरे जैसे करिया कलूटा इंसान ना भांटा भांटी हमें ना चाहिए, समझा का? करिया कहाँ है? कुछ छूटा तो नाहीं बा, करिया है। हम बताई कैसे छूटे? बताई? 1 लीटर मिट्टी के तेल ला, हाँ। अपने ऊपर छिड़क ला और माचिस लगाई ला। वो सब हमरे बस, ना, वो सब तोहार करिया छूट जाई, वो गोरकई आई जाई। सब नाही। जब गोर हो जाबा ना, हाँ। तो तोहने बहुत लड़की पसंद करी है। एक से एक लड़की मरी तोरे ऊपर। अगर तू करिया कलूटा है ना, करिया जाट तोहन के पसंद ना करे, चाहे केतनो नीक रहबा। तू हमसे बतियाबू ना, तोका अंगूठी देब। तोहार अंगूठी ना चूल्हा में जाए, जर जाए, सुलुग जाए, हमें तोहार अंगूठी ना चाहिए, समझा का? एका हम, एका हम तू कथा में ना, पहले हमें बताओ बस सीधे सीधे। वो का है ना, सही सही बताई। हाँ, बताओ सही सही। वो का है ना, तू हमका बहुत नीक लागत है। ये पूरे गांव में, पूरे विश्व में खाली मैं तोका नीक लागत है? हमका तो नीक लागत है, जाके नीक लागत चाहे ना लागत। लेकिन तू तो हमका नीक नाहीं लागत आ, तू तो खौरान कुकुर लागत आ। हमरे नीक ना लागे से का मतलब बा? तू तो हमका नीक लागत लेकिन तू हमें नाहीं नीक लागत है ना, हम तुम्हें कैसे पसंद करिए? हम चाहे केहू नीक लागी ना लागी, तू तो हमका नीक लागत है ना। तो हम नीक लागत का करबा बताओ? तोका हम ई चानी के ना लॉकेट देब हाथ में पहने वाली। तू चानी के लॉकेट ना, तू अपने उनका दई दे, अपने गर्लफ्रेंड के जेका बनाए होया, ठीक बा ना? हमें ना चाहिए तोहार चानी के राखी और लॉकेट। कहा पे? हाँ, कहा? अच्छा, नंबरवा दे दे। तू फालतू हमसे बतियाता, उठ के चला जा, ना चप्पल उतार के मारब, जान ल्या। ओ, ई सब एमन चलत रहत है। मार दी? प्यार मोहब्बत उतारी? नाही, बात बतावत है, प्यार मोहब्बत में ई सब चलत है। चप्पल खाबा फिर प्यार में? हाँ, खाइ लेब, लेकिन बाद में, पहले नंबर। लिखा नंबर, मोबाइल निकाला। मोबाइल तो नहीं है, का है ना, हमरे घर में एक्के मोबाइल ही है, हम बाबू मोबाइल से चोरा के बतिया लेवा करे। नदी गाड़ू आई है, हियाँ बड़ा बड़ा फेंकता, प्यार के बात करता, एक ही मोबाइल तक तेरे पास है ये नहीं, हजर ई ना, बात का करबा? ई अंगूठिया बेच दो, ई लकटिया बेच दो, मोबाइलवा ले ले। ऐसा करा ना, तू अपन घरवा ना बेच ही नावा कुल, आ बेच के ना तो एक ठी मोबाइल ले ला, ओमे ना चाहे जितना लड़की पटउबा ना कुल तोसे पटत चली जइहीं। तू हमसे बियाह कइला, हम घर बेच दो। छी, छी, छी। दुआर बेच दो। करिया कलूटा से बियाह, तोरे ऊपर थूकी ना, छी, बस। भांटा भरे का हेत्ते नान के, हाँ। थूकी ना? का भरा है? थूकी ना? छी, छी, कैसे गंधात है, जैसे लगत 2-4 महीना नहाए है। हाँ। कही थी, हाँ। तोहार हम इतना बेइज्जती करे है, इतना तो हम भला बुरा बोले, लेकिन तू हमें एको आखर कुछ बोले ना है। का तू सही में प्यार करत है का हमसे? बहुत, इतना, इतना करी थी, इतना। हाँ, तो तनी दूर रखा, छुआई जाई। इतना प्यार करी थी, इतना खूब ढेर के। चला ठीक बा, तब हम तोहार करियो प्यार हम एक्सेप्ट कर लेते हैं। सही? हाँ, सही में। ठीक है? चला, आवा, चली घूमे इतना। कहाँ? हाँ, वो जय राम काका, जय राम काका, जय राम, जय राम भैया, बैठा काका, बैठा, बैठा। जय राम काका। का बा काका? कैसे कहाँ चला गए रहे, कब से लखत है? करीबा के लगे चला गए रहे। का बा? करीबा का करे ससुर? हमरे बिट्टी कुछ बोल दे रहन, हुआ ओकरे लगे गए रहे। का बोलिस? का बोलिस? का बोलिस ससुर? तू वो काका ना, हम जात रहे कइतिया से, हाँ। तो तहीं के दूर। तमाकू नशा दबाए रही, वही खातिर रुक गए। जाए दा ना, जाए दा। तमाकू माकू के ना देवा करा, तमाकू बहुत महंगा बा, समझे? अरे, हइये नाहीं बा जेबुआ में। हाँ, जाए दा ना दा। जाई काका, नदी गाड़ू रे, दिन भर आवत रहती, कुछ तू यहाँ का करे आ रहे? काका, जात रहे काका, ई बोकरी ढीले है, बोकरी, बोकरी, बोकरी ढीले। बोकरी ढीले, वही कहती जात रहे हैं। हे, जाओ अपने घर, भागा। जा। जात है। जा। जात है काका। दोबारा दिखा नहीं है, ना तो जात है। मार दे। जात है काका, हाँ। हाँ, चला जाएंगे। जात है। अरे जा ना। तब तोरे माइक लाइक किया आवे। जाई काका। हाँ। जाई। ए नाना हे, हाँ। एक ही तोसे बात कही। हाँ, कहा। जब से हम तोरे गाँव में आई ही ना, हाँ। तब से कौनो न कौनो लड़कियन ना आई आई तोहरे घरे पूछत रही, कहीं तोरे नाना कहाँ गए, तोरे बाबा कहाँ गए। मने ऐसे काहे करत ही नाना? हमें समझ में नहीं आवत है। हमारे बात व्यवहार यह है ना तनी। तोहार बात व्यवहार है तो खाली हमरे लगे आई सब पूछत है। अरे बिटिया, अब का करी? चला नाना, तुम कुछ खियाई दी बनाई के ना। हाँ, चल। चला।